भैया। हाँ। हम कहे कतहूँ कटहर बिचाऊ बा? हाँ बाटे। कहाँ बा? का हुआ, सोझे देखत ना है, 300-400 पीस फरा बा ओमा। हमें 300 पीस चाहत रहा है। व्यापारी है का? अरे और का भैया, देबा? अरे का हरियर हरियर लखता भैया। तो का रेट लेबा? अरे जैसे दे देबा वैसे ले लेबे। देखा भैया, इतना ही बड़ा बड़ा बा कटहर। हाँ, बतिये क्या? हाँ। हाँ, हाँ। ओकर टाइट पैसा लागे। अरे तो राजू, एक ठौर कै रुपये देबा? एक काम करा, कूद का आदमी 5000 रुपया पैसे दा, हाँ। लग जात। पूरा इकट्ठे पेड़वा सहित? हाँ, पेड़वा ना राजू, तोड़ लिए कितना फरा होए। हाँ। हाँ। तो जाए हम देखी। आवा पेड़ ला। भैया। हाँ। वह देखा, पेड़ देखा तो पूरा कटहरा ही फरा, अब देख ला। हाँ। 5000 रुपये दा और हम जात ही घरे। हाँ। और तू अपन तोड़वा के लेके जाया। दा राजू पैसे जल्दी। अरे देत है राजू भैया। जल्दी दे। ठीक है। वो बड़ा नान नान बचिया बस। चला फिलहाल बिचा जे, नान नान रहे तो और बढ़िया डिमांड मिले और पैसे। ए भैया, ए, ओए, ए भैया। हाँ। अरे भैया, अरे बहुत सुंदर। अरे भाई, कटहरवा तोड़ ले। ए, आवा, ए, थोड़ा तब, अगर आई गया कटहरवा पेड़वा। अच्छा, ठीक भैया, आवा। आवा रे। हाँ भाई, का कहा था, बोला। और कटहरे के बड़ा शौकीन लागत है। अरे भैया, व्यापारी है यार। अच्छा। हाँ। कहाँ घर पर है भैया? हमार घर लौदा है। अच्छा। हाँ। असल में शादी के एक जने की डिमांड बा ना, तो कटहरे के सब्जी बनवाई है। अच्छा। उनका 50 किलो कटहर देवे बा। ए, भाई खरीदे ही है, वो जात रहे तोड़े। अच्छा, खरीदी ली है? और का भैया, 5000 रुपये दे। हाँ यार, रास्ते में मिलन बेचेन है, तब ओकर बाद चला गए। तेरा तू झूठे समय बर्बाद कर रहा है। ए, सुन राजू, क्या बिगड़ा था? ए, तू राजू समय बर्बाद हमार करते ही है। कवन सरवा बेचेस कटहरवा तोहका हो? ई कुल तोका पूछे का जरूरत बा? तोहसे खूब बताएस का कहिए कटहरो पेड़वा हमरा ही है? अरे और का भैया बताएस कि हमरा ही है पेड़वा, जाके तोड़ ला पूरा। अब वही कहा गया। अरे भाई हो। मतलब हमार पेड़, हमार जमीन, कुल हमार ससुर। अब अरे भाई। इधर क्या? तोहार है भैया? नाहीं तो का तोहरे बाबू लगाए का है? तो काहे हमार है भैया? भाग। भाई, गलती हो गई।